लगतै सावनवा बलिया बोलै पापी मोरावा, मोरा मन रहै नैहरवा नाय। का बताई बहिनी, बड़ा याद आवत हमरे नैहर के। हाँ, भले हमरी अम्मा नहीं बात करती हैं, बप्पा तो नाय रहि गए, गुजर गए, चल बसे है दुनिया छोड़ के। हाँ, और हमार सौतेली माई हुए, हम उसका कब्बो नहीं याद करती, लेकिन हमार सौतेली भैया हैं, और उनके मलकिन भौजी हमरे, उनसे बातचीत हुआ करता है। हाँ, जाई तो बहिनी, आज रक्षाबंधन अपने भैया के सूनी कलाई ना रहे देवे, भले सौतेल भाई हुए तो का होइ गवा, हम उनका अपन भाई समझित है, अपन, उनके में हमार जान बसत है। हाँ, जाई तो रक्षाबंधन बांध के तब अइबे। हाँ, भगवान के दुआ से सब कुछ है हमरे। अम्मा हमार एक ठो झोपड़ी देख के बियाह गवन कई गई ना, लेकिन आज देखो, महला दुमहला है, लेकिन नैहर के कमी हमका, भैया भौजी के कमी, माई के कमी बहुत महसूस होता है। भैया के ना प्यार पाए, ना भौजी के, ना माई के। बप्पा हमार तो चल बसे यह दुनिया छोड़ के। जाई तो बहिनी नैहर अपने राखी बांधे, राखी, राखी अपन भाई बहिन के त्योहार हुए, भले हमार सगा भाई ना हुए, सौतेल भाई हुए, तो का हम उनका अपन भाई मानित है, अपन, उनके में हमार जान बसत है। कितना साल के बाद हम जाइत है नैहर, नैहर जाइत है। भले हमका माई हमसे बात ना करिए, लेकिन हमार भौजी तो ही हैं, जे हमका मानत मुहाती बातचीत करत ही फोने मइहाँ, हाली चाली लिया करती ही, हम उनका खरती साड़ी धोती सब कुछ लाई जाइत है। हाँ, आखिर बहिनी, नैहर में कौने बिटिया का ना याद आए, जौने बिटिया का बचपन बीता हुआ है, उ गली तो याद आइबे करी। जाइत है बहिनी अपने नैहर। ससुर में सब सुख है, नौकर चाकर, घर कुरिया बना है, महला दुमहला है, लेकिन नैहर नैहर ही होत है, नैहर के तो याद आइबे करी। देखा बहिनी, पहुँचे वाली न अपने नैहर, भौजी से मिलब, अम्मा से मिलब, भैया से अपने मिलबे। हाँ, कितना खुश बाटेन अंदर सनी। हे भगवान, अम्मा हमका कुछ ना कहे, कुछ ना कहे अम्मा हमका। जब निकरेन ना है, तब भौजी लगे मैसेज कर दिया ना है, भौजी हमार मैसेज पढ़ लीन हुई है, हाँ, कि हमार नंद अउती है। नैहर नगरी राजा बड़ा निक लागे, नैहर नगरी राजा बड़ा निक लागे, माई निक लागे, बाबूजी निक लागे, माई निक लागे, बाबूजी निक लागे, लहुरी बहिनी राजा बड़ा निक लागे, लहुरी बहिनी राजा बड़ा निक लागे, नैहर नगरी राजा बड़ा निक लागे, नैहर नगरी राजा बड़ा निक लागे। इतना साल के बाद अपनी अम्मा से मिलबे, हाँ, हमका अंदर से बहुत खुशी होत है कि अपने नैहर नगरी पहुँच गए है। आखिर नैहर नैहर ही होत है। हाँ, बहुत ससुरे में सुख रहा है, लेकिन नैहर का बहिनी बिटिया का ही अंदर से इतना खुशी होत है कि हम अपने नैहर जाबे। हाँ, पूछो ना बहिनी, पूछो ना। दुलहिन, ए दुलहिन, ले आया रोटी खाई ली। अरे सासू माँ आई गन। ले हले सासू अम्मा, खाना लिया, खाओ। रे दुलहिन, ई पूड़ी उड़ी काहे बनाए डारी सी? पूड़ी, सब्जी, खीर, आय? आय? ई कौन खुशी में बनाई है? ए सासू अम्मा, बिट्टी के फोन आवा रहा, बिट्टी अउती है, आज रक्षाबंधन है ना, तो बांधे खरती। कौन बिट्टी आवत ही रे? कौन रे? आय? हमरे तो एको बिटिये नहीं है। ए सासू अम्मा, सौतेली नंद, आय? हमरी आवत ही, आय? वही और बिट्टी के ही। हाँ, हे सासू अम्मा, फोन आवा रहा कि आवत ही, पहुँचे वाली हुई है, बस बजरिया में पहुँची ना तबे फोन करी ना है, तो यही मारे हम कहे ला पूड़ी छान ली थे सब्जी और खीर बनाई लिया ना है, आखिर इतने दिन के बाद अउती हैं। हाय रे हमारे मैया, नानी हमरे नहीं के, उनका खरती पूड़ी उड़ी छनाई, खीर उर बनाई है, हैं? वह का तो हम दिया के आग फाकी ता है, हाँ, जनमत खन जौन महतारी खाई ली से, हैं? अब हमरे बेटवा कहिया का करे आवत ही बांधे, कुलच्छिन ही, हैं? वह का तो हम दिया के सुलगी ता है, हाँ, एक ठो मड़ई दिया के गरीब दुखिया के, हैं? हाथ पकड़ाई देना मनई के कहा सुने मारे, हाँ, ई हियाँ का लिया आवत ही, का लिया आवत ही, ओका के बलाई सी ही, तो बलाई है रे। ए सासू अम्मा, हम नाई चाहित कि रक्षाबंधन में इतना शौक से आवत ही, तो बवाल करो। हे सासू अम्मा, आवे दियो ना, अब अउती हैं, अब कैसे हम मना कर दी कि ना आओ तुम, बाजार में पहुँच के फोन करती हैं। हे सासू अम्मा, देखो, आखिर वो तो नंद हुए, नंद, हैं? सगी ना हुए तो का, सौतेली हुए, लेकिन नंद तो नंद होती हैं, हैं? देखो, हमरे मनसवा के हाथ में कलाई सूनी रहत है, आवत ही बांधे तो बांध दे दियो ना, तो का हो जाता है? हाँ, कौन सा वही रही है, फिर चली जाइए रक्षाबंधन अंदर बांध के। चुप, चुप, घूंघटारी नहीं के, हैं? वो का जानी का करे आवत, आवे दियो, आवे दियो, ओके तो भगाई थे दुआरे पर से खदेरी ता है। हाँ, हमरे बेटवा के कलाई पे है, राखी नहीं बांधे का है उनका। हाँ, अब सगुनियो कहिए उनका तो देख के हम जरी सुलगी ता है, हैं? या करछुला गरमाए के उनके दागत रहन, हैं? उनसे तो हम नफरत करी थे, नफरत। पता नहीं कौन मुँह लेके चली आउती हैं, हैं? राखी बांधे, राखी बांधे आवत ही हियाँ। हाँ, ललचहियो नहीं कहे, पावे लहंग मारे आवत ही। कह दे हमरे बेटवा के राखी न बांधियो, खबरदार जो बांधिन। कहाँ है बेटवा? बेटवा हमार कहाँ है? अरे सासू अम्मा, वो तो अभी सोवत है। हाँ, छुट्टी रहा ना, तो सोवत है। अब जाओ यहाँ से नानी हमरे, हैं? पूरी सब्जी खीर लेके आई ना, दिमाग होई गवा हमार। अब खाए मने नहीं कहत है। अब फटाफट खाए लीत है, बेटवा का बुला लेत है खेते। हाँ, खेते लई जाइत है, हुएँ रही बेटवा, कह देब आयो ना बेटवा, हैं? हुएँ अपने साथे रखब धाने के खेते मइहाँ, हुएँ कह देब बैठा रहो। देखित है कब तक बैठी रहती ही, हमरे लड़का के कलाई मइहाँ राखी बांधत ही। अब सगुनियो से तो बंधवइबे ना। हाँ, चली आवत ही मुँह उठाई के, ना कोई फोन सोन करे, ना बुलावे, तबो चली आवत ही बेशर्मी सनी। हाँ, बेशर्मी के एक हद होत है, बेशर्मी के हद वही तो पार कर दी। अब फटाफट खाई लिया ना, बेटवा का जगाई लेके खेते चली जाइत है। हाँ, बेटवा रहबे ना करे तो क्या करे राखी बंधी है? हाँ, आवत ही नानी हमरे तब आवे, हैं? सौतियल बिटिया हुआ तो सौतियले रही हैं। हाँ, हैं? हम उनका तो देख के जरी सुलगित है। चलो अपने नैहर आई गए ना, ला भौजी के घर आई। भौजी, हे भौजी। दीदी नमस्ते। हाँ, हाँ दीदी बैठा, चल के अंदर चला, बैठा, चाय नाश्ता करवाइत है। हाँ, हाँ भौजी ठीक है। हाँ भौजी ठीक ही हो? हे भौजी, कितना दिन के बाद हम तोहका देखित है। हाँ, ए नंदरानी, हमहू तो तोहका नहीं देखे ना है। हैं? कितना दिन के बाद तूसे मिलन है, तू हमरे घरे आयो, हमरे मनसवा के राखी बांधे, हमका बड़ा खुशी बा दीदी। हर साल कलाई सूनी रहत रही, तार भैया ना बड़े उदास रहत रहे कि देखो हमरी सौतेल बहिनी का मानत जानत नहीं ना आवे। अब की तू आई हो ना, बहुत खुश होई हैं कि हमार बहिनी राखी बांधे आईनी हमरे। ए भौजी, क्या का नहीं नैहर याद आवत है, लेकिन का करी, अम्मा के डर से नहीं आवत रहे, लेकिन अब की हमें बहुत याद आवत रहा भैया के, तोहार सबके, अम्मा, अम्मा के, यही मारे हम चली आयन कि जाइत है राखी बांध के तब हम लौट अपने भैया के कलाई सूनी ना रखब। हाँ, इतना बड़ा त्योहार होता है रक्षाबंधन भाई बहन का। अरे नंदरानी, का खड़ी रहबो दुआरे पर? चल, चल के बैठो, चल के चला। आए हुए इतना दूर से थक गई हुए। हाँ। ए दीदी बैठो, हम पानी ले आई तुम्हारा खातिर पानी। इतना भौजी हमका देख के खुश भई। हाँ, अम्मा पता नहीं कहाँ चली गई, देखाती नहीं है। हैं? अम्मा से मिल भेटाई लेतन, पूरे पता 5-6 साल के बाद अम्मा से अपनी मिलबे। हाँ, हैं? हमारी अम्मा हुए, भले हमारे सौतेली अम्मा हुए तो का, हम उनका अपन अम्मा मानी था अपन, भले हमका कोखी से जन्म नहीं दीन ही, कबो नहीं माने न सौतेल माई हुए। हाँ, जौन कुछ करती रही हमरे साथ, अच्छा करती रही। आज देखो, हैं, हमरे काम वाम कराइन, नैहर में तबे तो ससुरिया में हम कइ लिहन ना, हाँ, गरीब से अमीर भयन, हैं, मेहनत कइ कइ मुकाम पर पहुँचन। हाँ, आज तो मानी थे नौकर चाकर है, पहले थोड़ी रहा नौकर चाकर हमरे घरे, हैं? जान लियो मेहनत कइ के सबे हम सब इतना लायक बना गवा है। हाँ, ई सब अम्मा के बदौलत, अम्मा के अपनी। चलो गोझिया रखे रहन, बढ़िया गोझिया रस भरी। हाँ, और पानी दे दी थे दीदी, पी लेते ही। ओकरे बाद में चाह वाह बनाई दी थे, पकौड़ा अकौड़ा छान दीता है। हाँ, हम उनका आपन नंद समझिता है, भले हमका सौतियल नहीं मानित है, आपन नंद मानित है आपन। आय रे मोरे मैया भतार गाड़ो, तू लइके आइल रहा ई सब, हैं? ये ला हमका दे थरिया। हाँ, जाती हमका पानी वानी पिया, खातिरदारी करे के जरूरत नहीं है। हाँ, आई नहीं तो उधर कह दे बैठी रहे, हैं? और बेटवा का हम लेके जाते खेते, राखी बंधवावे ना दिया भाई, समझियो? बड़ी आई जो उनका खातिरदारी करती हो, मेहमानबाजी करे लायक नहीं है भाई। हमार बिटिया ना वो सगी, सौतियल बिटिया वो सौतियल। सासू अम्मा, ई का करती, पलटवा काहे छीनत हो? हैं? हाँ, हुआ ही सासू अम्मा, खवाए पियाए से कम नहीं होता है। सौतेल बिटिया में तब का होई गवा? आखिर तुम्हार बिटिया में तुम्हार, हैं? देखो, ससुर जी भी ना आए हैं। अगर ससुर जी होते तो उनका कितना अच्छा लागत, हैं? देखो, ससुर जी लाए ना वही बिटिया खरती कि तू के महतारी बन के सेवा सत्कार करबो, उनके ना रहे पर तू त्योहार पर लइबो, अनइबो, पठइबो, हैं? हे सासू अम्मा, ई तो नाइंसाफी, नाइंसाफी। हे सासू अम्मा, राय दे, राय दियो, दे दीता है, पानी वानी पिया दीता है। बाड़ी आई नानी हमरे, दिया तू पलटवा की नहीं देती? ये ला हमका दे। इतना हम महंगा बनवाए ना है, उन्हीं खरती रस भरी गोझिया, खोआ वाली, उन्हीं का मुँह है खाए वाला। गरीब दुखिया भिखारन आई है मेरे दुआरे पे यहाँ। हाँ, हैं? तब वह कहिया नैहरा में रही, खटाए रहत रहन, हैं? गोरू, बछरू, कोयर, नादासानी सब इस काम करवात रहन। खाना पीना, कपड़ा लत्ता, यहाँ तो लोग अपन साड़ी लुगा धोवावत रहन। हाँ, हैं? और गरीब दुखिया देख कर, हाँ, एक ठो मड़हा रखा रहा कुरिया, वही बियाह गौन कर दिया ना मनई के कहे सुने मारे। हाँ, हैं? वो हमार बिटिया नहीं, खाली हमरे एक्के बेटवा है, एक्के, आपन हमार सगा बेटवा एक्के है, सौतियल बिटिया हो, सौतियल, जनमते खन अपन महतारी खाई लीस। हाँ, हैं? हमरे बेटवा के हमरे पीछे पिंडा पड़ी है। हाँ, बाप तो चल बसा यह दुनिया छोड़ के, हैं? अब हमें महतारी पूत का सुख से नहीं जिए दिया थी, हैं? इतना दिन नहीं आए रहे कुलच्छिनिया, फिर आई के फाट पड़ी है। सासू अम्मा, हे सासू अम्मा, दे दे, दे दिया गोझिया, अब निस्ता पनिया ले जाए, सादा पानी नहीं अच्छा लागत है। ए सासू अम्मा, घर में और कुछ है नहीं, बिस्कुट उस्कुट, हैं? का ले जाए पानी दी? देखो, वह हम आइन ही तो उधर एक किनारे बैठी रह गयो। हाँ, मेहमानबाजी उनका खातिरदारी के करे जरूरत नहीं है, न तोर भदरा उतार लेब भदरा, समझियो? हाँ, नानी हमरे नहीं कही, हैं? जाओ का पानी दे दो, पी लिया, पिए ना तो जाए अपने घरे। कोई उनका बुलावे नहीं गा रहा, डोली कहार लेके आने पठवे गवा रहा। चली आए मुंह उठाई के राखी बांधे, अपसगुनी कहूँ के। हाँ, हम नहीं सोची थे हमरे बेटवा के राखी बांधे कौनो अनर्थ अनहोनी हुआ है। हाँ, यक्के ठो हमरे घर के चिराग है, वंश हमरे यक्के ठो है, हैं? और तू नानी हमरे, हाँ, बेटवा के लगे थे खेते, कह दियो ना ये कहूँ गया है, ड्यूटी काम पे यहाँ, समझियो? ठीक है सासू अम्मा, ठीक है। देखत हो, देखत हो सासू अम्मा के कैसन करीनी हमरे साथ। हाँ, हैं? बतावा ले हाल, नंदरानी आइन ही, हैं? सासू अम्मा तनको खुशी नहीं भवा। अभी तलुक नंदरानी के मन मा, हैं? उनके प्रति नफरत है। हाँ, हैं? बतावा ले हाल, नंदरानी इतना प्यार से आइन कि अपने भैया के राखी बंधवे, उनका लिहा जाती खेते, कहती कह दियो काम पर गया है। अब कैसे हम झूठ बोली, लेकिन का करी और का कर सकित है, हमार अभी नाई चलती है, सासू अम्मा ही घर के मलकाना चलती है। हाँ, सासू अम्मा के मलकाना चलत है, हमार तो कुछ नाई है भाई। पता नहीं का करे लागी भौजी, 2 घंटा होई गवा है। हाँ, अबही तलुक आई नहीं भौजी। आय, अब का करी हम? आय, चलो कौनो बात नहीं, लागत है भौजी पकौड़ा अकौड़ा छाने लागिन होए हमका खाती। भौजी हमका बहुत मोहात ही। हाँ, आ देखो भतारा काटी बैठी है, या मुंह उठाई कर। अरे अम्मा, अम्मा नमस्ते। भतारा गाड़ी नमस्ते तहार गवा भाड़ मा। आय, तू हमरे दुआरे का करे आइसी? हाँ, आय, एक ठो बेटवा हमार तो सुख से नहीं रहे दियत ही। अपसगुनी, जनमत खन बाप का खाई लीस, हैं? महतारी आपन सगी खाइस, ओकरे बाद 1 साल के बाद बाप का चल बसा है दुनिया छोड़ के। हाँ, अब हमरे महतारी पूत मा आवे खाए चबाए, भाग यहाँ सनी, उठाए डोरा डंडी लइके, हैं? तोका के बुलावे गवा रहा, डोली कहार लेके के आने गवा रहा, चली आई है। ए अम्मा, ई का कहत हो अम्मा? हम थोड़ी खाएन चबाएन महतारी का, जौन होबे रहत है वही जात है। हैं? अब हमारी अम्मा चल बसी, जब जन्म लिहन हम तो हम का करी? मैं उतने दिन का खरती आए ना। अब बप्पा के बात है तो बप्पा का बोलते हैं, सिगरेट खूब पियत रहे, बीड़ी सिगरेट, खांसी वासी आवत रहे, टीबी बीमारी होइगा, ओके तू इलाज नहीं कराए तो हमार बप्पा चल बसे, हमार का कसूर है अम्मा? ए अम्मा, देखो भाई बहन के त्योहार है, भैया के अपने कलाई इतना दिन से सून रहत रहा, अब की हमारे ना राखी बांधे। ए अम्मा, बांध लिया दे रक्षाबंधन, भाई बहन के त्योहार हुए रे माई। भले हमार सगा भाई ना हुए, सौतियल भाई हम उनके सौतियल बहन हुए, लेकिन हम सगा से बढ़कर मानित है। हाँ, अगर मौका मिली तो उनके लिए हम जान दे के लिए तैयार है। ये हमार महतारी, देखो हमार बेइज्जती ना करो दुआरे पर। देखो गरीब दुखिया घरे बियाह गवन के आयल रहा, आज भगवान के दुआ से, अम्मा तोहरे दुआ से सब कुछ है, नौकर चाकर, गाड़ी घोड़ा, लेकिन ये माई, ये माई रखिया तो बांध लिया दे भैया के। अपसगुना नहीं के नानी हमरे राखी बंधवाई अपने बेटवा कहीं, हाँ? हैं? यक्के हमरे बेटवा, बहू के खाई चबाए लागी हो। आपन बैग वैग उठाओ यहाँ से, निकलो, हैं? हमार बेटवा है नहीं घर पर, गवा ह ड्यूटी, आए उ रात के, बहिरे गवा ह, बहिरे ड्यूटी काम सनी, समझियो? हाँ, चलो यहाँ सनी, फुटो, फुटो, हैं? बेटवा नहीं तो का करे रक्षाबंधन बंधवाओ? ए अम्मा, जब भैया आइ जइहैं ना, हम बांध दियब, चाहे रात के आवे। हाँ, तब चाहे आज रात हियाँ रुके पड़े, हम बांध के बिना रक्षाबंधन हम ना जाबे, चाहे जौन होइ जाई। हाँ, अब आए ना तो भैया के कलाई सूनी ना रही, राखी बांध के तब हम जाब। भतरा गौरव, बांधो, देखी तो तू कैसे बंधबो हमरे बेटवा के रक्षाबंधन। हाँ, हमारा ना है, रमकली नहीं, देखी तो तुम्हें कैसे हम बांधे दीता है। हमार बेटवा हमार, तू सौतियल बिटिया हो रे, सौतियल, हैं? नानी का हम माने ना, ना मनबे कब्बो। सौतियल हुई तो सौतियले रही हैं, सगा बने के कोशिश करती हैं। हाँ, जनम का तो एखन महतारी खाई ली, ओकरे बाद बाप, हैं? अब हमें दुजन का बेटवा महतारी का नहीं जिए देते ही, हैं? इतना साल नहीं आई है, फिर पता नहीं का करे आएगा अपन मदहूस शकल लइके, हैं? यक्का दियक्का तो दिन खराब होइ जाए आज तो, हाँ। ए माई, माई हो, माई, तुम्हें काहे नहीं अच्छा लागत है हमका देख के? ए माई, तू हमका सौतियल बिटिया मान, हम तुका सौतियल माई नाई मानत है। ए माई, तोहार प्यार कबो नसीब नाई हुआ। ए माई, जहाँ बियाह गौन करी हुआ सास नहीं है कि वहाँ तोहरे मा माई नजर देख ले। ए माई, तोहार प्यार कब मिली हमका, कब मिली रे माई? तोहरे प्यार खातिर हम तरसित है, हमार अंदर से दिला कुहकत है रे माई। हमका कहूँ नहीं प्यार नसीब है। भगवान के दुआ से आज सब कुछ है, लेकिन माई भौजाई के प्यार नहीं मिल पावा। माई हाँ बुझाबू तू माई के दरदिया, तुहरे में बसेला परानवा। बिनती करिला माई चूम के चरनिया, जुग जुग जिए मोर माई हो। ए माई, भगवान से यही दुआ करित है, आय, भले चलो हमरे लिए तुम्हारे प्रति नफरत है, लेकिन कौनो बात नहीं, भगवान तुमका ठीक ठीक रखे। हाँ। दीदी, ए दीदी, ले आ, ले आ, चाह पकौड़ी खाओ। भौजी, काहे तुम परेशान होती हो, हैं? चाह पकौड़ी कौन जरूरत रहा? हाँ, अभी भूख ऊख नाहीं रहा। हे भौजी, आ हमरे लगे बैठो, कितना साल के बाद तुमसे मिलन है, थोड़ा बातचीत करो। हे भौजी, तोहार सबके बड़ा याद आवत रहा। हाँ, ए दीदी, काहे नहीं तू अउती त्योहार पर आ जावा करो। आज आयु, हमका बड़ा खुशी होत है दीदी। भले सासू अम्मा तुमका नहीं मानत मोहाती ही, लेकिन हम तोका मानित मोहाइत है। सगी नंद मानित है सगी नंद, सौतियल नहीं मानित है कि सौतियल हुआ। हाँ भौजी, जानित है तू हमका कितना मोहाती हो, फोनो सोन तुम करा करती हो। ए भौजी, भैया कब तक अइहैं? अम्मा कहती बहिरे गए हैं काम से नहीं। हैं? हे भौजी, देखो इतना दिन के बाद आना, रक्षाबंधन बांधा है। हैं? देखो भौजी, हैं? हम भैया से बिना बांधे राखी हम जाबे ना घरे लौट के। हाँ, हैं? अभी तलक हमरे भैया कलाई वैसे सूनी रही, अब आए ना तो बांधे के जाबे। मजी रात के आवे तो का होइगा, बांध के तबे हम जाबे। ए दीदी, का है तू अकतान हियो? चली जाबो आज, लौट जाबो रक्षाबंधन के दिने। ये दीदी, बैठो बैठो, हैं? आज रुको तब चली जाओ बिहान, ठीक है? भैया तो तुम्हार आइन जइहैं, खाओ खाओ पकौड़ी खाओ, नहीं ठंडा होइ जाए। हाँ। हाँ हाँ, काहे नहीं खावे भौजी, हमार बनाए के लेके आनी तना प्यार से नहीं। अरे भौजी तू खा, ढेर पकौड़िया है। नहीं बिट्टी, अभी हम खाना वाना खाए हैं, तुम खाओ। बड़ा स्वाद भौजी बनाई है। अरे वाह भौजी, बड़ा स्वाद रहा चाहवा, हैं? जान लो भौजी के हाथे पकौड़ी चाय खाए के मजा आएगा, मजा। बड़ा अच्छा बनाए रहा। हे भौजी, तुम्हारा खातिर कुछ लायन है। अरे नंदरानी, हमका खातिर का लेके आए हो तुम? ले ले भौजी, साड़ी लानी तुम्हारे खातिर, साड़ी। देख बढ़िया बढ़िया साड़ी भौजी, मियर मियर के बदल बदल पहनी हो। यक्के हमरे भौजाई हैं, अब इतना दिन के बाद आयन है, तो काहे न लेके अइबे? ले ले। हाँ? ए मोरी मैया, देखो सासू अम्मा कहती रही नंद हमरी का बहुत खराब ही। देखो गरीबे घरे के आइन ही, तो ये इतना साड़ी लुगा कितना लेके आइन ही, लागत है अब अमीर होइ गई हैं। अरे दीदी, एका सबका का जरूरत रहा? हाँ, हैं? दीदी हो, ये इतना ढेर साड़ी हमरे खातिर लाई है? ए भौजी, तुम्हारे खातिर लाना, तुम भैया खातिर लाना है, चार पांच सेट पैंट शर्ट। हाँ, हैं? बढ़िया बढ़िया। हे भौजी, देखो तोहरे सबके दुआ से भगवान हमका सब कुछ दिहा है, नौकर चाकर हैं, हैं? सब कुछ। अम्मा एक ठो झोपड़ी में का आइन है, लेकिन आज चलो हमार घर देखो भौजी, तो तुम देखते ही रहो, हैं? सब कुछ भगवान के दुआ से है। हाँ, तोह सबका दिहा में कम नहीं होइ जाए। ले ले भौजी, हैं? ले ले ले, रख लिया। मियर मियर के हम सोची त हमार भौजी पहिने, कौनो चीज के कमी ना करे हुए पावे। हाँ, ये भौजी, अगर कुछ दिक्कत परेशानी होए तो हमसे बतायू। ले ले भौजी, एमन थैला में ना भैया के कपड़ा है, ले ले जा रखिया जाए के। अरे मोरी मैया, कितना बढ़िया बढ़िया साड़ी लेके आइन ही, आ इनहू के कपड़वा बढ़िया बढ़िया देखाता है, देखाता है। कितना अच्छी है हमारी नंद, हैं? सगी से बढ़ के हमका मानती मुहाती। एक जनी हमारी सासू अम्मा ही हमरे आदमी के यहाँ रक्षाबंधन बंधवावे खरती पता नहीं कहाँ लेके चली गई हैं। हाँ, खेते वेते डोलाए ले गई ही, हैं? बेचारी इतने दूर से आई, इतने साल के बाद रक्षाबंधन बांधा है। हाँ, देखो चाहे जौन होइ जाए, हमहू, हैं? का बोलते हैं, अपने मनसवा के राखी बंधवाए के रहबे। हाँ, आखिर सासू अम्मा हुआ तो हम उनकर पतुआ होई। देखी तो कैसे ये मना करती नंदरानी से का रक्षाबंधन बांधे सनी। हाँ। का बताई, हमार बहिनी आई नहीं रक्षाबंधन बांधे। एक दिन हमारी अम्मा ही खेते ले गई, न हुआ इतना देर तक बैठे रहन। हाँ, अब 5-6 घंटा के बाद आन है, भूख बड़ा जोर लाग है। अब अम्मा गई नहीं खाना लावे, खाई ली तो कहती ये रहो आराम करो। हाँ, बहिनी से रक्षाबंधन नहीं बंधवावे का है, कैसे न बंधाई? हमार बहिनी इतना दूर से आई नहीं हमका खातिर रक्षाबंधन बांधे। और सौतियल बहिन में सौतियल, हाँ, हैं? लेकिन अम्मा हमारी भेदभाव करती ही, हैं? कहती नहीं बंधावे का, अपसगुनी ही। ले बेटवा खाई ले, और हियाँ आराम से खटिया डाला पेड़े तरे सुआओ, ठीक है? हाँ, हैं? और तुमका वही वाले घर पर जाए का नहीं है, हिये रहो, हैं? हम नहीं सोच जानी थे कि तू रक्षाबंधन बंधाओ, तोरे साथ कोनो कुछ होई जाए उल्टा सीधा। ठीक है रे माई, ठीक है, दीदी से रक्षाबंधन ना बंधेबे, ठीक है? खाए वाए कहिए सोई जाता है। ठीक है, ठीक है बेटवा, हैं? अपने मर्जी का ना करो, जौन भर कही महतारी हुई, हम तोरे लिए अच्छा सोचित है, समझो? हाँ। हाँ, हाँ रे अम्मा, हम जानी थे तुम्हारे लिए अच्छा अच्छा सोचत ही। जाओ, हम खाई के सोई जाता है। का करी, इतना दिन के बाद हमार बहिनी आई नहीं, हमार कलाई सूनी रहत रक्षाबंधन बंधवावे खरती, हैं? और हमार माई ही जब मना करती हैं, अब माई के खिलाफ नहीं जा सकित है, हैं? अब लाओ खाना ना खा ली तो भूख लाग है, ये आराम करित है। 5 घंटे बाद। ए पतोहिया, देख, संझा हुआ वाला, हम जाइत है बाजार, जाइत है सब्जी ले आई, जौन कहत रही सुबेरे सब्जी उब्जी नाई है, ठीक है? अब बेटवा वहाँ सोवत है, सोवे दियो। हाँ, नहीं कि राखी बंधवावे लागो। नहीं, नहीं, नहीं सासू अम्मा, तोरे खिलाफ थोड़ी जाबे। हाँ, अभी तो नंदरानी गई गाँव में यहाँ घूमे, सबसे अपनी सखी सहेलर से मिले, ठीक है? कौनो बात नहीं, अगर तुम नहीं चाहते हो नंदरानी राखी बांधे, तो ना बंधवेबे। जा, जा बजरिया से, हे सासू अम्मा, सब मेर के सब्जी ले आ, हरियर सब्जी, एको सब्जी उब्जी नहीं है, मरचा वरचा भी नहीं है, टमाटर वमाटर भी ले ली हो। हाँ, हाँ, ठीक है। चलो, बहुत अच्छा मौका है, बुढ़िया भतार काटी चली गई ही। हाँ, जाई नंदरानी का फटाफट बलाए लाई थे, हैं? हमार मनसा हुआँ सोवत होइहैं, हुआँ जगाए के बंधवाए दीत है रक्षाबंधन। हाँ, हैं? हमहूँ ना बड़ी आई ही जौन बूढ़ा, कहती ना बंधवाए। देखी तो कैसे ना बंधवाए। अब आई ही तो राखी बांध के नंदरानी जइहैं, कितनी अच्छी है और इनके साथ ये गलत करत ही। हाँ, हैं? रक्षाबंधन के लिए मना करते ही, भाई बहन के त्योहार है, पवित्र त्योहार। हाँ, हैं? ये के होती हैं, हैं? जकरे ना है भाई, उनसे पूछा कितना दुख हुआ था मन मा। हाँ। अरे मोरी मैया, हैं? ये तो पैसवा थैलवा मा रहा, थैलवा तो घर ही भूल आयन। अब कैसे बजरिया मा ये सर सामान लेबै? हाँ, अरे दादा, कहो याद आएगा बहनी, इतनी दूर आयन ना। अब जाई त घरे, हैं? थैलवा उठाए लाई। एक तो भतार काटी आई हमार सौतियल बिटिया, हैं? वका देख के तब और हमार सूती भर खून घटा रहत है। वही के टेंशन में है, वही के दिमागवा में खटत है कि यस ना हुआ हमारे बेटवा का मौका देख के चौका मार दिए, रक्षाबंधन वंधन बांध दिए। हाँ, वही के चक्कर में हम भूल गन, हैं? थैलवा में पैसवा हुए घरे छोड़ आन। लाव जाई बहनी, भर से नहीं ले आई। हाँ, अबही, हैं? नहीं तो संझा होई जाई तब अतनी कौन में थैला लाद के बाजारी से लेके अइबे, हैं? गइयाँ बाजार लागत है थोड़े दूर पे यहाँ। हाँ, हैं? यहीं से सब्जी उब्जी भराए ली थे ढेर कुल ले, हैं? फिर होई जात है हफ्ता खाड़ के लिए, फिर ले आई थे बाजार से जाए है। अब बहनी बाजार लागत है, हैं? उठाई बाजार, बस वही मा से खरीद ली थे सब्जी। हाँ, 2-4 दिन का भरक होई जात है, फिर खरीद ली थे ताजी ताजी। आ जाए पैसवा ले आई भर सनी, तब जाए सब्जिया लावे। ससुरा से ननदी आवै, लड़का बच्चा लइके आवै हो, भौजी हम लेबै सोने के कंगनवा, त भाई कजरा लगाइबै हो। क्या देखा, या हमरे मनसवा सोवत है। हाँ, हुआँ आइन ही बिट्टी बैठी इनका खरती रखड़ी बांधे खरती। ये सासू अम्मा के डर से इधर उधर भाग के सोवते हैं। देखत हौ, हैं? हुआँ बेचारी बैठी हैं, कितनी अच्छी है नंदरानी। हाँ, यही सब, ये तो अपने महतारी के हम करता है। इन्हीं की ला राखी बंधाई ली, ला जगाई दीता है। बिट्टी आवत ही थाली वाली सजाए के, रक्षाबंधन फटाफट बांध दिए। ए, उठा, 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 उठा। सुबेर होइगा, सुबेर। अरे मलकिनिया, बहिनी हमार चली गई, चली गई बहिनी वा। बहिनी वा काहे चली जाए, रक्षाबंधन बांधे तब आई है, हैं? काहे नहीं बंधवावत हौ? हाँ, आवत ही आरती थाली वाली लइके बंधवाई लियो। हाँ, तुम्हार माई गई है सब्जी लावे, जनते आज बाजार लागा है। हाँ, मुझ गई सब्जी आने, थाली बंधवाई लियो अपने हाथ में यहाँ राखी। हाँ, बहिनी वा कहाँ ही? बला, बला, हमार बहिन आइन ही रक्षाबंधन बांधे, तो काहे ना बंधवाइबे? हम तो तैयारे हन, अम्मा ही मिनहा करती रही। राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। आ दीदिया, जल्दी बांध दिया ला, अम्मा ना आई ही। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, हाँ, अपनी बहन को ना भुलाना, भैया जी मेरे। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, हे, हे। अरे मोरी मैया, अब तो सासू अम्मा तांडव कर रहे, तांडव। तू दहिजरी पुताऊ, राखी बनवा का, खोल, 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 ये लागे, खोल। ए, चुप्पा निकल, निकल हियाँ से नी। हमरे लड़का के तोहर हिम्मत कैसे भई, हैं? राखी बांधे के यहाँ। तोहका मना कर रहे ना, ना, हैं? ये लइका अपन राखी पकड़, भाग लेके भाग यहाँ, भाग लेके खोल दिया ना है, भाग जा यहाँ लेके। हाँ, आइन ही हमरे बेटवा के साथे, हैं? कौनो हन हुआ नहीं हुआ है, हैं? हम नाहीं चाहित है, अपसगुनिया, जनमते खन बाप महतारी खाए लिए, ओकरे बाद बाप खा लिए 1.5 साल, 2 साल मा। हाँ, अब चली हमरे बेटवा पर हमरे नजर गड़ाई ही, भाग यहाँ से नी। तू नहीं सोचत ही कि हमार बेटवा खुश रहे, हैं? चली आई मुँह उठाई के। ए अम्मा हे, ई रक्षाबंधन के प्लेटवा काहे फेंक दिहू? और रखिया काहे खोल फेंक दिहू है? ए अम्मा, ई का करिउ है? भाई बहन के त्योहार है, ऐसा नहीं करे के चाहिए। एकदम से चुप। हाय जड़ा गाड़ा नदी गाड़ा, हैं? तोका मना करे ना, हाँ? तो तू काहे बंधवाइस? जाती हो कि नहीं? हैं? बेशर्मी का भी हद होता है। हाँ, मुँह उठाई के चली आई है। भाग यहाँ से नी भाग, कि ले आई डंडा लेके खदेरी। अरे मोरी मैया, रोई के चली गई। सासू अम्मा, आज रक्षाबंधन रहा, हाँ, ऐसे तुमका नहीं करे के चाही, तुमका ऐसे नहीं करे के चाही। चुप्पा ही रहा, हैं? वो अपसगुनी, अपसगुनी दुलहिन तू नहीं जानती हो है। हाँ, जौन जमाते खन महतारी खाई ली से ही, हैं? देख, हम नहीं चाहते कि हमरे बेटवा का कुछ हुए, हैं? देख, इतना दिन बेटवा का हम रक्षाबंधन नहीं बांधी सा, सुरक्षित रहा ना, हैं? अबे कुछ हो ही जाते तो, हाँ, बड़ी आई है अपसगुनो कहिया से राखी बंधवाए अपने बेटवा का, सुनी कराई मंजूर, लेकिन इनका रक्षाबंधन हम नहीं बंधवाए दिया भाई। ए मलकिन, ये का होई गवा? बहिन हमरे रोई के चली गई, बहिन हमरे आँख में आंसू आए, हम ऐसे देखत रह गए, कुछ नहीं कर पाए। दिन बाद। हे दुलहिन, हमरे बेटवा का होई गवा? या इसके नो भतार काटी सनी राखी ना बंधवायो। देखियो, देखियो, हमरे बेटवा कहिया रक्षाबंधन बांधे 10 रोज ना है बाबा, एक्सीडेंट होई गवा। रोज तो वही रही आवत जात रहा, लेकिन नहीं, ई सब वही के वजह से मधुसी मधुस कहन बिटपतवा, लेकिन तू नहीं मान्यो। हे सासू अम्मा, ठीक होइ जइहैं, ठीक होइ जइहैं हमार भैया, हमार भैया ठीक होइ जइहैं अम्मा। हे भौजी, ना रोवा। तू हियाँ का करे आई भतरा गाड़ा, तू हियाँ का करे आई हॉस्पिटल मा? देखिए, आप लोग रोइए मत, वो बिल्कुल ठीक है, ठीक है। और पैसा का व्यवस्था हो गया। जो आप पीछे खड़ी है लेडीज, इन्हीं ने काउंटर पे 1 लाख रुपया जमा किया है, ठीक है। इन्हीं की वजह से जान बची है और इन्हीं ने अपना खून दिया है उनको। हाँ? का कहा तो डॉक्टर साहब, हमारे वो ठीक है, मिल सकित है, पैसा का भी व्यवस्था होइ गवा रहा? हाँ, डॉक्टर साहब, हम सब तो इधर उधर सब जगह छान मारन, कोई पैसा नहीं दीस, ई दीस जौन पीछे खड़ी लेडीज। देखिए, ये आपके कौन है, इन्होंने खून भी दिया और पैसे भी दिया, ठीक है, नहीं तो उनकी जान भी जा सकती थी। खून ना, ब्लड बहुत सारा निकल गया था, पैर फट गया था इसी की वजह से, आए? और उनको तत्काल खून चाहिए था, खून मिल नहीं रहा था हॉस्पिटल में, तो ये लेडीज आके आपके आदमी के ना जान बचाई हैं। ठीक है, अब थोड़े देर में उनसे मिल सकती हैं। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। हे हमार बिटिया, आ तोका गले लग के रोई तो बिटिया, कब्बो नहीं आपन बिटिया हम समझेन। आज तुहिन हमरे बेटवा के जान बचाई बिटिया। तू मदहूस नाहीं हो बिटिया, तू अपसगुनी नाहीं, शुभ शुभ बिटिया। हमइन मूर्ख रहन, मूर्ख रहन हमइन कि हम तोहका कहन कि तू गलत ही हो। सासू अम्मा, बहिन कलाई पर रक्षाबंधन बांधी रही, जान लो भगवान, दोनों हाथ मा कुछ नहीं भवा है, गोड़े उनके फच्चड़ भवा। हाँ, सिर मा थोड़े चोट लाग रहा। देखियो सासू अम्मा, देखियो, नंदरानी अपसगुनी नहीं, शुभ ही शुभ। आज नंदरानी के वजह से हमार आदमी जिंदा, हमार सुहाग अमर है। आय, ठीक है, नहीं तो हमार सुहाग धोआए जाते सासू अम्मा, अगर नंदरानी ना साथ दिया होती। हे बिटिया, हमका माफ कर दे। बचपन से लइके जब से आए, तब से तुहैं बहुत देख के आग फाकेन, बहुत देख के जरेन सुलगेन बिटिया। तुहैं कब्बो अपन माई नाई मानेन, बिटिया नाई मानेन, तू हमका माई मानत रह्यो। कितना बड़ा गलती होइगा, आज हमार आँख खोल दियो बिटिया। तोहरे वजह से आज हमार बेटवा जिंदा है, नहीं तो तू ना देती खून और पैसा ना जमा करती तो कहाँ से हम पैसा कौड़ी पउतेन हम सबे? आज हमरे घर के चिराग उठ जात है, चिराग बुझ जात है बिटिया, तोहरे वजह से आज सही सलामत हमार बेटवा। ए अम्मा, हम तोहे सबका अपन मानित है। हाँ, ए अम्मा, हमें बहुत उ आवत है, दुख होता है। हम सरू ससुरार मा सब कुछ भगवान के दुआ से, लेकिन माई के प्यार नहीं नसीब हवा। ए माई, तू हमका प्यार से बोले लागी, मान सम्मान इज्जत दे लागी, हमका यही बहुत है और हमका कुछ नहीं चाहिए। ए माई, माई तू से, भौजी से, भैया से बढ़कर हमरे लिए और का है? आय, हमार नैहर बना रहे, तब तो हम नैहर माई बे जइबे, लोटा पानी पइबे। आय, नैहर मा अगर कोई ना रहे, दुखी रहे, तो हम ना दुखी रहबे? ए अम्मा, हमें गलत ना समझो, हम अच्छी है ना, अच्छी। हाँ बिटिया, हमका आज पता चल गा, तुम बड़ी अच्छी, तू ही हमार बेटवा के जान बचाए। ताले तू हमरे लिए भगवान है बिटिया। ये बिटिया, जब मर्जी तू मइके आए सकत हो, तोरे लिए हमेशा दरवाजा खुला है, खुला है बिटिया, हमका माफ कर दे। देखियो भैया बाबू लोग, देखियो, आज नंद रानी के जगह सासू अम्मा सौतेल मान रही, आज वह सौतेल बिटियन के बेटवा के जान बचाइस। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी। जे चैनल पर नया, सब्सक्राइब कर लिहा। ठीक है, तब तक के लिए देखते रहो अनीता कार्टून 43।